का रे मोटकी, खनवा वनवा बनिया कि नाय अबे, काव करत यहस? देखत यह बहिनी हरो, दहिजरऊ कहत है, खनवा वनवा बन गया कि नाय अबे। अरे बहिनी, गैस भरावे कहेन, ये सुने नाय हमरे बनवारी जवन है। बहिरन से अलार्म लगाए हैं, खनवा बन गया, खनवा बन गया। ये समय जीव जरी गया बा यह घर से, इहे मन का छोड़ छाड़ के कहूँ जाई, उछिन्न होइ जाई। देखत यह बहिनी, सोच चूल्हा जलत नाय ना। यही बहिनी हम 2 घंटा से परेशान यही बनावे मा। एक जने जौन बनवारी हमरे यहाँ है, वो समझते नाय कुछ। एक हफ्ता पहिले से कहत है, 8 दिन पहिले से गैसिया भराए दिया। अरे बहिनी, काव बताई, सुनते नाय, राम धिकात है, ये समय जीव जरी गया बाय। अब हमसे न रहि जात है हियाँ, न हम कहूँ काव करी, काव न करी। अब हमरे समझ में नाय आवत है, हम काव बोली, काव नाय। हमरे बनवरिया एकदम हमें पागल कइ देहे बाय। बतायु ना खनवा बनिया कि ना, लायु ना दिया जौन है, सबेरे से लागी है, तुम्हें कौनो काम वाम सरियात है कि ना, हमरे मारे भूख लागी है। और हमहू सुनत ही तू कब से गोहरावत है खनवा के ताए, कौनो बहिर नाय ना। और हमहू बताए देत ही, कान खोल के सुन लिया। देखा, देखा चूल्हा कुआरी, सो चूल्हा जलत है, हैं? तुमका कहत ही एक हफ्ता से गैसिया भराए दिया, खाए के ताए बाटे, गैस भरावे के ताए नाय ना। जब चूल्हा बनाए हो, तब देब खाना का, तब तक चला बैठा पेट दबाए के। अरे यार, काहे इतनी गुस्सा देखावत यह? अब गुस्सा न देखाई त काव करी? गुस्सा वाला एक कमोई करत हा, गैस भरावे के न सुनबा, जितना कमाबा धमाबा, अपने अय्यासी में उड़ोबा, और जौन बचे, अपने माई बहिनी के दे देबा, और गैस भरावे के न सुनबा, खाए के ताए सब ही बा, चूल्हा फूंके यही मोटका। चला ठीक है, आज लावा हम तोहा गैसिया भराए देत ही, अल्लू गैसिया भराए रहब तो टाइम से खनवा के मिले हमें कम से कम। देखत यह बहिनी, एक हफ्ता से कहत ही इनसे, गैसिया भराए दिया, आज जान गए, हमारे गांड झुराए जाए, लाइन पे आई गए। ए चूल्हा में हम जर जात है, ओकरी ताए ना सोचे, आज अपन गांड जरी, तो ओकरी ताए कहत है, "लाओ भराई लाई।" कहा ना रे बहिनी, सीधे के मुँह कुत्ता चाटा थे, आज इनका पता चलत यह है। अरे का है यार, बात के बतंगड़ बनावत है, गैसिया तो चाही तुम्हें, ठीक है, आज हम तो गैसिया भरा देब। अब तो कहबे करबा भराई देबे गैसिया जिंकू के पापा, अब बस करा धीरे सप्लाई का। आज एक हफ्ता से तेल लगावत ही हम, ओकरी ताए ना आवा है किंचित सप्लाई गैसिया भराई देब। ए थोड़े मीठी मीठी बाती हम खुश होई जाबे, जरी जाए, वही कस निहा दिया है, आवा है दहिजरऊ सप्लाई। और गैसिया भरावे के हम आते ना, आज अपन गांड जरी है तो हम आना कि लाओ भराई लाई। आवा है सफलात है तो उन्हें उल्टा मोटका से। आवा यार, तुमका थोड़ी मनहंग कह दे, नहीं तो कुछ ना कुछ बिना कहे तू मनहंग होबू ना। जब जब कहबू गैस भराउब, जब जब कहबू गैस भराउब, जब जब कहबू तुमका घुमाउब, लई चलबै सुल्तापुर के बाजार, मोटका आई के बैठ जा। लई चलबै सुल्तापुर के बाजार, मोटका अब तू खुश होई जा। जब जब कहबू साड़ी खरीदबै, जब जब कहबू सैंडल खरीदबै, तुहका घुमाउब कूड़े भार के बाजार, मोटका अब तू खुश होई जा। हे जिंकू के पापा, ढेर सफलावा ना हमका, चाहे साड़ी वाड़ी लिया या ना लिया, हमार माई इतनी साड़ी हमका दे है कि हमार पूरा बक्सा भरा है, हम आत ना बक्सा में, तोरे साड़ी बिना ना हम मरी है, ठीक है? जब हमार मन का खुश हो, जब हमार मन का गुस्सा हुआ, हमारे मन का मालिक हम यही, तू ना है ना। बताए देत ही, एका जान लेहा। का खड़ा है, चलता ना दुआरवा बैठा। अब बनाई लेबे, तो जिंकू के हाथे भेजाए देबे, अपन खाया बैठे बैठे। ठीक है, जात ही बैठब दुआरवा, जो बन जाए तो भेजाए देहु, लेकिन जल्दी भेजाए, हमरे भूख बहुत जोर लागी है। अरे जाता ना दिक गाड़ू, तू तो दिमाग चाट लेहे आ हमारे एकदम से। देखत यह बहिनी है ना, एक हफ्ता से कहत है इनका गैसिया भराए दिया, सुनते ना है हमरे बनवारी जान है। और कहा ना है ना, कहावत ना, सीधी अंगुरी घिउ न निकरे, थोर के टेढ़ कइ दिया। उहे भावा, सीधी अंगुरी घिउ ना निकरे, थोर थोर के घुमाए देहन। अपने आप लाइन पे आइके कहत है, "लाओ जाई गैसिया भराए लाई।" जिंकुआ, ओ जिंकुआ, लई जा अपने बप्पा के खाना दे दे, बन गया बाय। हम जात ही खेते, हमें जाए का है। जाई बहिनी, खेतवा चली जाई। अरे बहिनी हरो, चूल्हो पे खाना बनात बनात मारे पसीना के भीज गए, मार देहिया हमार गंधात यह पसीनवा से, का बताई। देखत यह बहिनी आसमानवा मा मार बादर के उठा बाटे। अरे बहिनी, इतनी ठंडी ठंडी हवा चलती है। अरे बहिनी, का बताई तुमसे, एसी फेल है, एसी। अरे बड़की जिज्जी, कहाँ जात यह? ठंडा मौसम देख के कहाँ निकर परी बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी, का बताई तुमसे, कहाँ जात यही हम? बतुआइया नाय रहन ललका बहिनी, लेकिन बताई दिया तही पूछती नहीं यहाँ तो जात ही खेते ललका बहिनी। आई हो दादा, उहे तो कहेन इतना ठंडा ठंडा मौसम में बड़की जिज्जी अकेले कहाँ के निकलनी ही दादा। अरे भल कहियो हो ललका बहिनी, भल कहियो। अब खाना बनावत बनावत ललका बहिनी इतना गर्मी से भीज गए रहेन है, का बताई। अबहीं के बहरवा निकरेन, ठंडी ठंडी हवा लाग देहिया मा, तो बहुत नीक लागत है। आई हो दादा, भल कहियो बड़की जिज्जी, भल कहियो। अबहीं 2 दिन पहिले बड़की जिज्जी बतावत रहे तुम्हरे गैसिये नाई ना, गैसिया भरवाए वरवाए लिहो का? अरे ललका बहिनी, तुहूँ जले पे नमक छिड़कत अहा। एक तो जनबे करत हमरे बनवारी जेतना लापरवाह हैं, इतनी जल्दी वे गैस भरावे खमी अइहैं कि मोटका से उपासे खाना बनावे। अरे भल कहियो बड़की जिज्जी, भल कहियो। यस कहाँ बड़े जने सुनत हैं गैस भरवावे वरवावे का। यस ना हुए उनके जेबिया के पैसवा खर्च होइ जाए गैसिया भरावे मा। अरे ललका बहिनी, ठीकै कहतिया, हमरे बनवारी पैसा खर्च करे में बहुत डेरात हैं, लेकिन हमहू कम अही, हमहू दिमाग से काम लेहेन। आज उनका गाँड़ झुरवाए लेहेन। यस उनके भूख लाग रही, रसोइया तक का आइके पहुँच गए, "खनवा दिया मोटका, खनवा दिया", अलार्म लगाए रहे हैं। आई हो दादा, यस कवन चीज कइ दिहु बड़की जिज्जी कि रसोइया ले बड़े जने पहुँच गए? अरे ललका बहिनी, आज अपने बनवारी का दुपहर ले गाँड़ झुरवाए लेहेन वनके, तो एक ताईं रसोइया में पहुँच गए, अपने कहे कि लाओ गैसिया तोहै हम आज भराए दियत ही, बड़े मनाहंगे कहे। आई हो मोरी मइया, अरे बड़की जिज्जी, दिमाग केहू तुहसे सीखे। बतावा, कहाँ बड़े जने हमियातै नाय रहे गैसिया भरावे का, कहाँ अपने कह देहे कि लाओ भराई लाई गैसिया। अरे हे बड़की जिज्जी, कहाँ जात अहा दादा तू? लियो ललका बहिनी, दखिनाहो बहिनी कमी रही, वो आइ गई। अरे बड़की जिज्जी, कहाँ चली जात अहा तू ललका बहिनी? एक्को दाईं हमका बलउबो न भयु, न बतउबे भयु, चुप्पे चुप्पे मार चली जात अहा दुइनो जनी। अरे दखिनाहो बहिनी, कहूँ जात वात नाय, अइसे जात रहेन खेतवा का, तो ललका बहिनी मिल गई रास्ता में, पूछे लागी, तो हाल चाल होए लाग उनसे। अच्छा अच्छा बड़की जिज्जी, हम जानी कहूँ जात अहा दुइनो जनी, हमसे बतायु ना एक्को आखर। अरे भल कहियो हो दखिनाहो बहिनी, भल कहियो। तुम्हें विश्वास है कि बिना तुमका ले हमहू बड़की जिज्जी चली जाबे? अरे जहाँ जाबो करबे दखिनाहो बहिनी, तुमका लइके चलबे, टेंशन वेंशन ना लिया करा कर सबके बारे मा। अरे नाहीं हो ललका बहिनी, तुहू बड़की जिज्जी के सथवा देखेन तो हम सही जानेन कि कहूँ चली जात अहा, दुइनो जनी हमसे बतायु नाय। अरे नाहीं दखिनाहो बहिनी, ये सोचा ना करा फालतू के बात। अरे अम्मा, तू तो कहत रहू हम खेतवा जात ही, तू हियाँ रस्तवे में वहीं पे खड़ी है, पहुँचू ना खेतवा। का रे जिंकुआ, तोका कहेन अपने बप्पा क खनवा दे दिया, खनवा नाय देहे? अब देहन तो अम्मा, दई के आवत ही बप्पा क खनवा। का रे जिंकुआ, जेतना देर तोहरे बप्पा खनवा खाते हुईं रहते हैं, और कुछ लेते होते दाल वाल, सब्जी वब्जी, भात वात, रोटी वोटी, तब के दे? हे अम्मा, हम बैठा रहेन हैं, बप्पा कहिन जा देख आओ तोहार अम्मा कहाँ गई। सुनती है ललका बहिनी, जौन गुस्साई गए रहेन हैं और गुस्सा में चली आएन बहरवा, यही के ताईं आए हमरे बनवरिया डेराई गए कि मोटकी कहूँ भाग न जाए, इतनी जोर गुस्सानी है। आई हो मोरी मइया, ई का सुनत ही बड़की जिज्जी, का कहत अहा दादा तू? और काहे के ताईं बड़के भइया से गुस्साई गयो? कौन बात होइ गई, काहे के ताईं लड़ गयो? कौनो लड़ाई वड़ाई कइली हो का बड़की जिज्जी बड़के भइया से? अरे सहिए कहत अहा दखिनाहो बहिनी, लड़े ही आज अपने बनवरिया से, का करी? एक हफ्ता से कहत ही ओसे दहिजरा से गैस भराए दे, चूल्हा फूंकत फूंकत हमार आँख वाँख एकदम काव बताई, इतना पिराती है, धुआं लाग लाग के हम काव बताई तुहसे। गैस भरावे के सुनते नाय। आज खाना बनाए के नाय देहन दुपहर ले, तो आज अपने आप लाइन पे आ गए, कहिन लाओ जाई गैसिया भराए लाई। अरे सही कहत अहा बड़की जिज्जी, बड़के भइया हमियाइ गए गैसिया भरावे का? हाँ हो दखिनाहो बहिनी, हमियाइ गए अपने। तब तो बड़की जिज्जी हमहू ऐसे करी। अरे हमरे वही नाय सुनत हैं, आज 2 दिन से हमरो गैसिया चुकी है। बनावत बनावत चूल्हो पे बड़की जिज्जी मारे पसीना के इतनी अंधोरी होइ गए हैं बड़की जिज्जी, इतना खजुआत ही, इतना काटत ही पूरी देहिया मा कि हम काव बताई तुहसे, रतिया में नींद ना आवत, इतना काटत ही अंधोरिये। अब जैसे तू किहू बड़की जिज्जी वैसे हमहू करब। अब हमहू एक दिन दुपहर ले खाना ना बनाउब, नहीं पूरा दिन ना बनाउब, तो अपने आप हमरे वही आई जइहें लाइन पे, उनहू ले जइहें गैसिया भरवाए दइहें, आई के कहिहें कि ले आओ दखिनाही गैसिया भराए लाई। अरे दखिनाहो बहिनी, जब भरवायो गैस वैस तब भरवायो, पहिले जौन तोहरे अंधोरिया भया ओके पाउडर वाउडर ठंडा वंडा मंगाए लिया, लगाए जा देहिया में नीक होई जाए, नहीं तो अंधोरिये होई जात ही तो बहुत काटत ही। राम दे कहत ही हमरो भई रही उन्हन बिचवा, यस खजुआत रहा, यस काटत रही कि पूरी रतिया ऐसे हम सोई ना। अरे बड़की जिज्जी बस कर तू, बड़की जिज्जी बस कर तू, नहीं तो जिंकू भइया खड़ा हैं, जाए के बड़े जने से बताए दइहें तो तोहर पिठिया नरम कइ दइहें बड़े जने। हे जिंकुआ, खड़े खड़े सुनत तो हा दहिजरऊ, लेकिन अपने बप्पा से एक बात जाए के बताया तो एक हफ्ता तुम्हें खाना ना देबे और तोहरे मामा खिया जाबे, तुमका लयू ना जाबे दहिजरऊ। यहीं रहे अपने बप्पा के साथे, अपने बुआ के साथे, अपने दादी के साथे, बाबा के साथे, तो पता चले दहिजरऊ हमार कमी तुमका। या तो अपने बप्पा से एको बात जाए के बताया ना, बताए दियत ही तुमका। अरे नाही अम्मा, बप्पा से हम कुछ ना बताउबे, देखियो। देखत अहा ललका बहिनी, हमरे जिंकू हमइन पे गा हैं, बतइहैं ना अपने बप्पा से कुछ। अरे भल कहतिया हो बड़की जिज्जी, भल कहतिया। तोहरे झिंकू कह दे कि हम ना बतउबे बप्पा से अपने, बड़े जने से ना बतइहैं, लिया बच गई बड़की जिज्जी। अरे ललका चाची, अम्मा, दखिनहा चाची, एक बात बताई? अरे का हुआ रे झिंकुआ, बताओ, बताओ। अरे अम्मा, तू चली आई हो, हम खनवा लइके गए रहे हैं बप्पा के लगा, तो बप्पा तुमका बरबरात रहे हैं। अरे काव कहत रहे झिंकू बेटवा, काव कहत रहे तोहे बप्पा? काव आए बरबरात रहे, हमका बतावा तो। अरे अम्मा, बप्पा इहे कहत रहे तुमका, तोहार अम्मा आजकल बहुत गुस्सा थी, बात बात पे लाल पियर होई जात थी। खाना मांगे हम गए हैं झिंकू बेटवा, तो तोहार अम्मा हमका बहुत जोर डांटी और बिगड़ी ही। अरे झिंकू बेटवा, जाए दिया, कहे दिया कहत रहे हैं तो, बिगड़ी रहन तो कहत रहे हैं, गुस्सान रहन, खूब लाल पियर भय रहन, वहू कहत रहे हैं, कहे दिया, जौन कहे ही ओका कहे दिया। बस इहे इतना कहे रहे झिंकू बेटवा, इहे सब गरियाए वरियाए तो ना हमका तोहे बप्पा? नाही अम्मा, गरियाए वरियाए ना है बप्पा तुमका। चला ठीक है, गरियाए ना तो जाए दिया। अरे बड़की जिज्जी, बड़े जने गरियाइन दे होते तो काव करतू, जाए के फिर से लड़ जातू कि उनके ऊपर धमाका उमाका कइ देतू दादा? अरे नाही हो ललका बहिनी, लड़ित वड़ित ना, ना धमाका करित कौनो। दुइ चार दिन और खाना ना बनाइत तो गाँड़ झुराई जाता है और हमरे झिंकू के बप्पा के तो पता चलत उनका तो गरियउबो भुलाई जाते, लड़बो भुलाई जाते, सब भुलाई जाते वे। झिंकू बेटवा, अब जा घरे चला जा, अपने बप्पा से बताया बताया ना कि अम्मा अबहीं खेते ना गए हैं, ललकी दखिनही से बतलाती हैं। का का बतउबे अम्मा, बप्पा पूछिहैं तो? अरे बताए दे कि तोहार अम्मा खेतवा में बाटी। ठीक है अम्मा, जात ही फिर, बप्पा से ये बताए देबे कि अम्मा खेते में बाटी। अरे भल कया हो झिंकू भैया, भल कया, इहे बताया बड़े जने से, नहीं तो बड़े जने में और बड़की जिज्जी में फिर से झगड़ा वगड़ा, दादा बवाल ववाल हुए कौनो। नहीं ललका चाची, हम बप्पा से कुछ बतउबे न करबे। जा रे झिंकुआ, कब से बरबर बरबर लगाए बाटे। जात ही अम्मा फिर। अरे बड़की जिज्जी, तोहरे झिंकुआ तो बड़ा समझदार है। अरे ठीक है कह दिया हो दखिनहा बहिनी, बेटवा किया कया है। दखिनहा बहिनी, ललका बहिनी, अब चला, आज के ताईं इतना ही। दर्शक भैया से अब विदा लीन जाए। दर्शक भैया, जात जात हम एक बात आप सबसे कहा चाहत ही, हमरे चैनल का लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करत जाया, जे हर एक वीडियो आप सबके पास सबसे पहले पहुँचे। और हाँ भैया बहिनी हरो, जितना जने नया देखा, सब्सक्राइब सबसे पहले करत जाया, जे हर एक वीडियो सबसे पहले पहुँचत रहे आप सबके पास। और एक बात और भैया बहिनी हरो, दखिनहा के बात मान लिया, आप सबही प्यार आशीर्वाद जरूर से जरूर देत जाएं। हमरे चैनल का लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर करत जाएं। अपने नातो बात में बतावत जाएं, सब्सक्राइब करवावें। कौनो भी वीडियो बनाई तो आप सबके पास सबसे पहले पहुँच जाए सब्सक्राइब किहे पे। तो यही ताईं बेल आइकन के घंटी ऑल पे जरूर सेट कर दियत जाइए। मिलबे अगले वीडियो में भैया बहिनी हरो, तब तक के लिए बाय बाय।